का बलायु है जिज्जी, जात रहेन है कि हमहू खाना खाई, बहिन खाए ना रहेन जिज्जी, हे बनाए के निमकेन है, खनवा बनाएन और रखेन और देहेन है कि मिंकिया के पापा खाएन, हम खाए के चला गए अपने कामे पे, और हम बहिन खाए ना रहे है कि जिज्जी, का बलायु है? हे ललकी, कहत रहेन है, आ चली तैके तेवराइन के घरा चल चली, तेवराइन के घरा। ऐ सोचत रहेन है कि अकेले का जाई, अकेले निक ना लागत। तेही के नतवा हम सोच कहेन कि ललकी के बुलाए ले, दोनों जनी चली जाब बतियात बोलत। उनके घरौ दूरे बा बहिनी, जात जात जाना थो देर लागत है। हाँ, चले तो रहन है कि जिज्जी, कुछ उनके बा का? हे, का जानी काव रहन है, हम सुने रही लेकिन भुलाइ गेन काव रहा। कुछ हो याद हो तो बताओ जिज्जी। हे बहिनी, उनके काव बा, कुछ बा वा ना, उहे बिटिया के बियाह पड़ा रहा है, हैं? और वो सगाई उगाई करे रही हैं, तो बुलाए रही, सगाइयो में ना पहुँचा रहत गएन है। अब एक दिन आ रहेन है कि फिर उन्हें लड़के वाले आ रहेन है कि लड़के वाले कहेन कि गोद भराई कइ दे, गोद भराई कराए आ रहेन है, तबो हम नेवता दे रहिन, बुलाए रहिन कि बहिनी आओ, जरूर आओ, लेकिन हम पहुँचे ना है कि, तो कहेन आज चल चली ना, तो कहिए इनके सब रिसियान हैं का, कहियो ना आउतेन। अब हम बहिनी सोचेन काव जाई, केहू के जानत हऊ, अब देखे आवे दिन बार परे, केहू के गोद भराई होए, कुछ होए, तो जाए के ना चाही, लाज लागत है, लाज लागत है, हमके काव जाई, अपने के लाज लागत बा। अरे जिज्जी, सही कहू, हमरे खुदे लाज लागत है, हम केहू के हियाँ से ना जाए चाहित। अब होई गे बिहाना, अब चला चल जाए, 2-3 दिन होई गे जिज्जी ना, अब चले में निक लागे। बहिनी तबे तो कहे ना चली, चाहे जल्दी चल चली। बहिन बुढ़ियो हमार गई बाटे खेते टहरे, नहीं तो अब्बे आए त कहे देखा मोटकी का जानी कहाँ निकरी बा। एक तो हरदम बुढ़िया काव कही मोटकी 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 करत रहत है कि मारत बाटे हमा मोटकी मोटकी कहि के दुबरवाई देत बा। ना हम कितनी मोट के रहे है देखत रहू है, चल नाय पावत रहे चल नाय, लेकिन ये आधा शरीर होई गे। अरे जिज्जी, हम तो मोटाते न है, कितना खाए डारत है तो लोग के साथे रहे तबो, अब तो अलगे बिलगे होई गे तबो नाय मोटात है जिज्जी, तबो ऐसे के ऐसे है। अब का हम कही जिज्जी, हम उतना मोटात पोटात है। तो चला जिज्जी, चला ना, तो हमहू जात रहेन खाना खाए, भूख बहुत तेज लाग बा जिज्जी। अब कहा तो जाई खाए आई, एक कवर खाए के चली आई। नाही मोर बहिनी, चल जल्दी से चल जाए, तब आई के खाए, हैं? चल जल्दी जल्दी वहाँ से लौट के आई जाए। तो चला जिज्जी। जिज्जी तनी जल्दी जल्दी पैरवा बढ़ाए रहा, जल्दी जल्दी, बहुत देर होत बाटे। अरे बहिनी, कितना पैरवा बढ़ाई, पहले से देखत हो उतनी मोट हई, कितना पैरवा बढ़ाई, तोरी कितना हम बढ़ाए पाई जितना तू चल पइबू, तोरी कितना तो हमार पैरवा बढ़े ना, पहले से मोट हई, जनबे करत हो। तू तो सोचत हो कि हरदम मैं पैरवा बढ़ाए आवा, पैरवा बढ़ाए आवा करे रहत हो, का जानी कितना बढ़ाए आई। लेकिन जिज्जी, तोहरे सथवा रस्तवा पैरवा चले में बहुत नीक लागत है जिज्जी, बहुत नीक, बहुत आराम आराम से चलत हो जिज्जी, आराम आराम से हमहू चलित है, तबे निक्के लागत है। अब अब्बा एक दिन दखिनहिया के साथे चली गए रहेन जिज्जी, आ ये उ तो जवन लक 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 झक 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 चलत है जिज्जी, कि जान ले ट्रेन या ट्रेन, ओकरे साथे नाहीं चले लायक, हमार तो गोड़ पिराए लाग वही खेतवा तक जात जात। सही कहती है उ ललका बहिनी, सही उ ट्रेन है ट्रेन, ओकरे साथे हम खुदे नाहीं चल पाइत। उ तो जात रहत, हम कही जाओ तैं, तैं जाओ अब्बे हम आवत हई, तोर साथ हम ना धय पाइब, अपन जात है हम पीछे पीछे जाइत है, का करी। अब बहिनी ओकरे धीरे चले अइबे ना करत है, जवन झक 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 भागत है। उहे तो जिज्जी, ओकरे साथे मने ना कहत मरहू जाए का, उनके साथे जाए के मतलब बाटे कि तो दौड़ा, और दौड़े उड़े के जिज्जी हिम्मत उम्मत कहत ना कि दौड़ी। चला हो ललका बहिनी, पहुँचे वाली होई गेन। लेकिन जाना थी, अगर तेवराइन कुछ कहिए वहिए कि किस देवरान जेठान आज चली हो, अब तक ना आऊ, तो बहिनी कौनो बहाना बनाए लहू, मतलब कही दू कि नैहरे गए रहे है, काहे तू ज्यादा बहरे अउतू ना, तोका देखते नाई, कही दू हम नैहरे चली गए रहेन है, अही के नाते जिज्जी आइन ना है, अकेले के मारे उतना दूरे आवे के होत है। हाँ जिज्जी, सही कहत हो, इसे हम कही देबै। हे जिज्जी, इनके तो मुहरवा दुहरवा केहू देखात ही नाय बा, केहू ना देखात बा जिज्जी। आ चला भाग चली घरे। ए बलाई तो पहिले बहिनी, का पता घर में होई निकरबे कराए। ए ना बोलिहे डोलिहे तो भाग चलबे। ए बहिनी, बहिनी तेवराइन, ए तेवराइन बहिनी, अरे तोहरे दुअरवा आए कब से खड़ी है, बहरवा निकरबू? ए जिज्जी, कहाँ हईन, बोलत डोलत ना देखाती हैं। आवत होइहें, घर में कुछ करत होइहें। का बहिनी? अरे तुहिन हम लखत रहे कऊ दिन से, जान ले आई गऊ बहिनी, बहुत नीक किहू। कऊ दिन से हम तोहार चर्चा करत रहे, कल ही अपने तेवारी से कहत रहे। हम कहे का जनी कहाँ आजकल झिनकू के अम्मा रहत हिन, देखावे नाय करतीन, उनका हम 2-3 दिन बलवाए भए। तो बहिनी हमरे तेवारी कहत रहन, कहेन घरे तो हई, अब काहे ना देखाए परती, होइ सकत तोहसे कौनो गुस्सा होए, अब पता ना काहे, लेकिन घरे तो हई। नाही हे बहिनी, गुस्सा उस्सा का करे ताई होब, का तू हमार बिगाड़े हो कि हम तहार बिगाड़े है, बतावा, काहे ताई गुस्सा होब? हम वही दिना से अवइया रहेन बहिनी, जब तू बलायो है, लेकिन अकेले के मारे दूरे पावत तहार घरा। हम कहेन अकेले कैसे जाई, अकेले के मारे ना आए है। अरे बहिनी, ललका का दखिनहा का केहू के लियाए लेहे होतू, काहे अकेले रहो है? अरे हम्मे तोहरे लोग के घरे आवे खोजत अकेले परीत है। हमरे त यारी बगली केहू के घरो दुआर ना बा बहिनी, केहू के ना है भाई, अपने बा सिर्फ। त हम्मे जाए खोत है के गाँव में त हम अकेले जाइत है, केहू के घर दुआर ना मिलत कि केहू के बलाए लेई। नाही देउराइन बहिनी, हम आइत, लेकिन इनही ललका चली गई रहिन नैहरे, त नहीं के लखत रहेन। हम कहेन आई जाए, 10-12 दिन ताई गई बिया, घूम टहर के आई जाए, तब इकट्ठे जाई दोनों मिली, अब का अकेले जाई इतना दूरे। हाँ जिज्जी, हम चली गए रहेन नैहरे, त जैसन कल्हिया आएन है, कल्हिया समुआ के जिज्जी कहिन के चले के रहा है के तनकी देउराइन जिज्जी खिया बलाए हइन, त हम कहे चला चल जाए बिहान दिन के, तो है आज सुबेरे के दोनों जनी तैयार भएन है, कहेन आओ चली अब। और बतावा बहिनी, सगाई उगाई अच्छे अच्छे से पार होई गे? अरे हाँ बहिनी, बहुत निक्के के, बहुत पाइस हमार बिटिया, बहुत पाइस बहिनी। जान ला, दुइ ठो अंगूठी पाइस, एक ठो चैन पाइस, काने मकई पाइस, हाँ, और पाँच ठो साड़ी पाइस। अरे बहिनी, सगाइये मुन्ने इतना कुल दही देहे हैं, बियहवा में देखा केतना देत हैं, बहुत देहे हैं बहिनी, बहुत देहे हैं। लेकिन बहिनी, हम तो सुने रहेन है कि लड़कवा पियक्करे आटै। काहे इतना देत हैं जो लड़कवा पियक्कर उक्कर आटै? नाही बहिनी, के कहत रहा लड़कवा पियक्करे आ? अरे लड़कवा बहुत सीधा बहिनी, बहुत सीधा, जान ला गऊ है गऊ। लड़कवा पियक्कर उक्कर ना है बहिनी। लड़कवा कमात है, जानत हो, बहरे रहत बहिनी, बहरे बहुत रुपया कमात हो, वही पैसवा तो ज्यादा देहे हैं समनवा। नाही बहिनी, बुरा ना मानू, ऐसे गाँव में हम सुने हैं कि लड़कवा पियक्कर उक्कर या, ओकर बियाह नाय होत रहा है के, और एन अपने बिटिया के बियाह तय कइ दी, हिक नाते उन्हें बहुत सामान देहे हैं। ऐसे सुने रहेन बहिनी, तो हम कहे का पता, अब पूछब तो उसे पता ही चले, अब दूसरे दूसरे जनबे करत हो, दूसरे से आधा बात सही रहत, आधा गलत। नाही बहिनी, कहे दे जवन कहे, लेकिन लड़कवा बहुत सीधा बहिनी, बहुत सीधा। लड़कवा पियत खात ना मोर बहिनी। जैसे चाहत रहे बहिनी, वैसे पाए है, हैं? जैसे सोचत रहेन, एकदम वैसे पाए है बहिनी, ओहमे कौनो कसर ना बा। अरे बढ़िया बा बहिनी, वैसे तो मिलही के चाही, हम तो सोचबे करित वैसे मिले सबका। हे जिज्जी, अब बतियाए होई गयो, चला चल जाए, अब हमरे मिंकिया के पापा आइ गई हैं ना, तो गुस्साए लगी हैं, कहिहैं काव करत रहू इतनी जून तक अबहिन। तो जिज्जी चला, हैं? अब चली थे बहिनी। अरे बहिनी, आयो दुई बात बतियाए के भाग्यो, तोहका हम 4 दिन से लखत है कि अइबू, अइबू। अब आयो तुरंत भाग्यो, बैठबो न किहू, चला तनकी घरा में अंदरवा बैठा, बैठा 2 मिनट। नाही बहिनी, चली बहिनी, खाना ना खाए बाटे, हम सुबेरवे कहे आओ चले, टहर आई तब खाई जाए आई के। बहिनी इहो ना खाए, बहिनी महू ना खाए हाँ। अब हमरे बुढ़िया ना खाए, बुढ़िया अब आई जाए ना, कहे कहाँ गए हैं, उसे बताए ना है बुढ़िया से। अब चली द बहिनी, चलाई द। अब उहे बियाहे में आई, बियाहे में आई तो बैठब बहिनी, 2 दिन तक बैठब तोहरे घरे। काम धंधा कुल छोड़ के आई, 2 दिन यहीं रहब। अरे ना अइबू तो हम घरा से पकड़ के लइके आइब, 2 दिन ताई ते अबही के बा बियाहवा में बहिनी, ना अइबू तो के सम्हारे? हाँ तो चलाई दा, चलत है अब आइब उहे बियाहे में बहिनी। आए रात गइन है मंत्र लिए मंत्र। अरे मोटकी ना, मोटकी जौने मकई बा, एका हम बहुत अच्छी तरह से जानित है। मंत्र लेत है गाँव भरे में घूम घूम। आए रही मंत्र ले, लड़कवा पियक्कर या दकावा। अरे लड़कवा हमार चाहे पियक्कर होए, चाहे खवक्कर होए, चाहे जवन होए, इनके काव लागत बा। जिज्जी, केतना झूठ बोलत है देउरनिया, केतना कहियो है एक्को बात बताइस, जबकि जिज्जी गाँव भरे में भा बाटे के लड़कवा के बियाह ना होत रहा है कि पियक्कर या, यही के नाते ओहने इतना देहे हैं। जानत है ललकी, जानत है झूठ बोले दे। जहाँ गई बिटिया ना, जब मारी लतियाई जाए, अपने ही पोलिया खुल जाए, बहिन लड़कवा पियत है, हे ई करत हो, ऊ करत है। अरे एक दाई सब झूठ बोलत है, बोले दे झूठ। हाँ हो जिज्जी, चला ही झूठ बोले दे।